थोड़ के एक ठी गलती करिन छोट के, बस वही ताईं इतना बोलत हा। हाँ, तो जेसे प्यार करा जात, ओका बिगड़ सका जात है ना, ओका समझे के चाही। ठीक है, तो हमें ना पता रही ना, अब से ना जाबे हम। हाँ, चला ठीक है, देखब। और दुलहिन भले उले है? हाँ, भले ही। चला ठीक है। कहाँ से आया बहिनी? पता नहीं के हियाँ आइ गए हैं, पता नहीं का का पूछती हैं। कहाँ से आया बताऊ तू कहे ना? अच्छा, उ के या बेटहनवा जौन तोका लियाए के आए? अरे बताऊ तू ना बहिनी। चलत ही अपने मामी से बताइत है, का जानी कहाँ से आई हैं ये। तो बोलती ना यार, कुछ भागी जाती हैं। मामी, ए मामी। का बा? पता नहीं के ही आई हैं, बहुत उल्टा सीधा पता नहीं का का पूछती हैं, चला देखा के ही। के यही बरे तोहका कही दी घरन में रहा करा, तोहरो साथ लाग रहा दुआरे जाए। ठंडी लागत रही, हम कहेन चली थोड़ के धूप ले ली। बैठा बन जाती, इनके देखी त हम बताई। ठीक है, जा देखा के यही। का हो, तोहका हुआँ बताए, तोरे विश्वास ना परा का, जौन हियाँ सुंघियावत पहुँच गयो तू? का कहती, पूछतिन तो रहे हैं। पूछत का हुआँ बताए, हमरे बात के विश्वास है तोहका ना है ना, उनसे पूछे चली आऊ। अरे तो झूठ बोलू तो मनई जौन गाँव देश में होए पता ही ना लागे के मतलब। पता का, तोहका बताए दी, गाँव भर में सबसे बतावे भी ना, तोहार सहुरवा जानत रही थी, तोहका नाही बताए। अरे तो का कहती मनई आए, तो का कहती मनई जाने तो बताए है ये। चला ठीक, अब जौन जान लू, जान लू जाए अब। जात तो है ये यही का। हाँ जा। कान कहाँ से आई जाती खोजियावत। का हो मामी, के सोए घपऊ क मेहरारू का बोलत रही? कौन घपऊ क मेहरारू? अरे उन्हीं बड़े लाल के। हाँ, आए रही, वो जौन लियाई के आए हा, उन्हीं को नहीं सी बैठी रही घाम ले, उन्हीं से आ रही खोजिया के पूछत रही के अहू तू। ओए वैसे नहीं है यहाँ पिछलही। ओनहु पिछलही आए, एनहु कहित घरे में रहा करत, आग बहरे बैठा थी। कुछ बताउत नहीं? नाही बताए ना कुछ, ऐसे भगाए दे यही, लेकिन अब तो औते रही हैं ऐसे सब। उनके रहाइश ना आया, हमका लागत है उनके। रहाइश ना, वो ऐसन हइये बाटी। कहाँ बाटी होए? और घर में गए हैं, गलतियाँ तुहू करे हाथ, का करे, अब सुनक परबे करे। हाँ, अब वो तो मतलब सुने के परबे करे। चला ठीक है, चला उन्हों तनिक समझाए दे, बहरे ओहरे तनिक अबे कम निकरा करें। चला, चला, देखत है। का गुलब्बो? का भा? हम तोहका इतना समझाई, तोरे समझ में ना आवत ना। का भा? का करे बहरवा जाके बैठी रहो तू? का करी, ठंडी लागत रही, हम कहीं जाई थोड़ के घमौनी ले ली। घमौनी ले ली? हुआँ सब आवत ना, 10 दाएँ पूछत ना, तो समझ में ना आवत। तो का करी फिर? चला ठीक है, अब जौन होई गया, होई गया, तोका समझावे के, तू आँखियाँ बिगड़त है। का करी, वैसे कामे करती हैं, अबे इनके समझ में ना आवत। ना जाब अब से, अब यहीं रहब घरइन में, ना जाब बाहर। हाँ, अगर देखाए पड़ो, ठिकाबो न करी। ठीक है, ना जाब। चला ठीक है, अब शांत रह जा। का गुलब्बो? हाँ, बोला। हम तोसे इतना प्यार करी, इतना प्यार करी थे, तबो तू मनतू नहीं माय बात। बहुत करा था, तबे बिगड़त हा ना। थोड़ के एक ठी गलती करिन छोट के, बस वही ताईं इतना बोलत हा। हाँ, तो जेसे प्यार करा जात, ओका बिगड़ सका जात है ना, ओका समझे के चाही। ठीक है, तो हमें ना पता रही ना, अब से ना जाबे हम। हाँ, चला ठीक है, देखब। देखा तो इतने काल रहे ही। हाँ, हमन खातिर है। हाँ, तोरी ताईं लहे का। वही बस तोड़ तोड़ के फेंका बस। इतना मयाई तोर ताईं फूल लिखता है, हम कहीं एक ठी तोड़ लिया, ये देबे। ठीक है, रहा तो लाओ हमका दे दा। नहीं, अब रहा दे दे या तो। चला ठीक है, अब मामी के साथे जौन काम रहा करे, कई ले करू, हैं? ठीक है, करी तो। अबे हम देखे नहीं एको दिन। करी थे। चला ठीक है, हम देखब तो फिर जानब। हाँ, ठीक है, करबे काम। हाँ, जौन कहा है तौन करू। ठीक है। हाँ, बाद में घरे वाला मैटर बाद में समझा जाए। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, जा। ठीक है। ए सत्यम भैया, सुना। हाँ भौजी, बतावा। और भले बाटा? हाँ भौजी, एकदम भले ही, तू आपन बतावा। चल, अम्मी हरे सब भले बाटे? हाँ, हाँ, सब एकदम भले हैं। हाँ, का करे जात रहे अमुन? अरे, वैसे जात रहे घूमे। अच्छा, ता मेहररुआ? इनका कैसे पता? मतलब भले बा ता मेहररुआ? केस हमार मेहरारू? अरे जौन आए बाटे, लाए बाटे जेका। वो तो रिश्तेदार ही। अरे झूठ जिन बोला, हमका घपऊ क मेहरारू बताई नहीं, तू बियाह कइके लाए बाटे। ये बिचलहा राम बताए दी कुल यानी है। सही से नहीं बताई ही? हाँ, नहीं बताई नहीं। मेहररुआ देखा देते हमहू तनी के अपन। चल आउ देख लू, जब देखाइन बताइन दे यहाँ तो का करबे करब अब हम। मोबाइल में फोटो वोटो ना खींचे बाटे? ना खींचत नाही यही। कब बियाह कैले मगर बताया ना तनी के। वो भौजी का बताई, हम भगा के लिया आए ही। भगा के लिया आया? हाँ। अरे घरे वाले बताया होता कह देते हैं। अब का करी, अब वो नहीं का कहती सही से बताई ना। हाँ। हमहिन पटा रहे उनसे, हम ना पटाए रहे। हाँ। हाँ। अच्छा, एकर मतलब वो नहीं भाग के आइन तो ना भगा के लिया आया। हाँ, ये बात सही अटे। अब का करी, हम कैसी बताई, बतावा। हाँ, मगर तनिक कस बस में करे रहे, नाहीं तो उनसे पटा बाटा भी तो महतारी बाप का तंग करिहैं। अरे, तो हम पाथ देब मुँह न धई के। हाँ। चला ठीक, बस तनिक समझाए समझाए रहे, हाँ। ठीक है। चला फिर अउबे देखे त मेहररुआ। ठीक है, आओ भौजी। मिठाइयो खवाए दे अइसन तनिके। चला ठीक है भौजी। चला ठीक बा। चलते ही। कैसो सत्यम भाई, हियाँ कहाँ बैठा है यार? देखात ना है कहाँ बैठा ही? अरे देखात है, पूछे थे का भा, कहीं बहुत टेंशन में बैठा है यार। अरे यार, अब तो का बताई, जौन लड़की भगा के लाए, सुने है कि नहीं? ना है यार, हम तो ना सुने ही तू लड़की भगा के लाया है। अरे यार, पूरा गाँव जानता है, तू ही ना जानता है बस। अरे यार, क्यों बतउबे ना भा हमका यार? अरे यार, तो वही जौन भगा के लाया ही ना। हाँ। यार, वही के बारे में टेंशन, मतलब कि घरे वाले यार मानते ना है, हमरे घरे जाइन नहीं देता है यार। अच्छा, तो कहाँ रहत हा फिर? मामा के हियाँ रहत ही। तोरे मामा रे कुछ ना कहने यार? नहीं यार। तब तो ठीक है यार, तो है। का ठीक है यार, घरे रहब अलगे बात रहत है, मामा के हियाँ आके रहत है यार, 10 जने पूछे वाले आवत हैं, के अटे, कैसे अटे। ई बात तो तोहार सही है यार। हाँ यार, उहे मतलब सोचत है कैसे करी यार, घरे जाई, घरे वाले कभी मनावे क्या यार। हाँ, तो उहे मौका ते अपने अम्मी पापा से बात करा, मनावा, का पता रखिन ली तोहका। और का यार, उहे सोचते बाटे, अब करे के पड़बे करे अब भाई, अब ओनही पसंद करे रही हमका। अच्छा, ओनही तू ना कहे रहे? अरे मतलब करे रही, अब जेका मतलब पसंद करे रहा जे हमका, हाँ। जैसे जाई जेका पसंद करे रहा है, ओका मतलब प्यार करे के चाहिए यार। ई बात तो तोहार सही है यार। यार हम सही कहबे करी थे, लेकिन यार केउ मनबे नहीं करत। हाँ, कहाँ से मनबे करिहैं तोहार बतिये सब। कहाँ जात रहा है? हमहू जात रहे घरे यार। चला फिर जा घरे आपे। हाँ, चलते ही भाई, तोहार बहुत दुख भरी कहानी है भाई। और का करबे करबे, बस ये पिचाले करा कुल घूम घूम के।